मलकिन, हे मलकिन, मलकिन, कहाँ गयू? हाँ मलकिन, गोहराओ तो तुमहू का बड़ा टाइम लाग जात है आवे मा। का करा करत हो घर मा? तीन तीन पतुआ हो, ओकरे बदियो तुम का जनी का कीन करत हो। जब आउ गोहराउ तो तुम्हार जून नहीं हुआ आवत है। अरे का जून नहीं हुआ थे, एक्के दाईं गोहराए जुरता, हम कहन ला पनिया लिहे जाई। गए रहे बजारे तो हम जानत रहे ना बा पियासे होइहा, तो लिहे चली वही लागे पनिया, ना बा कहे एक लोटा पानी ले आओ, फिर दौड़ के हम आई पानी लावे। तो यही मारा देर होई गए किंचा भई, हम कहे नल से किंचा गरम गरम पानी निकाल लियाई। अरे, तनी तकलीफ का करे के उठावे लागी रहे मलकिन, बतौतू तो हमहिन जाइत बम्बा से पी आइत जाए के आपन चलाई के। हाँ, नहीं तो जौन हवे बेकारा में तुम इतना तकलीफ उठावे लागी, हमें ताई नल चलावे लागी, एक लोटा पानी निकाले लागी गरम गरम। तुम्हरे मुँह से बुढ़ऊ कबो सोझे बात नहीं निकरत है, जब्बे बोली है तब्बे तुम टेढ़े बोलत हो, चाहे हमसे बोला, चाहे पतोहन से बोला, और चाहे बेटौनन से बोला, है नहीं तो यही के मारा तुम्हार को जल्दी सुने नहीं आवत है। हम तो कहन लाओ जौन हमें पानी लिहे चली आपन वही लागे पी लिहे, प्यासा होइहैं, आए होइहैं बजारिया से, इनका देख लियो। अरे इतना उ रहा है तो पहले पी लिहे होते नल पे चलाए के पनिया पर, तब औते गोहरौते हमका। ए नहीं तो बताए दिया है, बताए जाने रहे बाबा, आवा करे कहूँ से ना, तो नला चलाए के पनिया पी लीन करियो, तब हमका गोहरावा करियो। हाँ मलकिन, हम तो बेकार हइये हन भाई, का करी, जौन है, लइ जा झोरवा, लइ जा सब्जी उब्जी खाली कइ के धरो, और खाना वाना बना हुआ तो लइ आओ, खाना वाना दइ दियो, पनिया का यही लागे खाली पनिया पी ले, लइ आओ खानवा दइ दियो, खाई ले, लागे पानी पी लिया भाई, भूखो लाग है हमरे। अरे नजर में भाई हमहिन बेकार हन, पतोह तुम्हारी नीक है, बेटवे तुम्हारी नीक है, खाली हमहिन बेकार हन, एक हम बोल देइत है तो हम बेकार हन। जा लइ आओ, जा जौन बना हुआ लइ आओ, खाई ले। अब्बा खानवा देख के बुढ़ऊ अघाई जइहैं, का करी बहिनी, या तो घर मा रोज जौन हवे बमचक मचाई, जो रोज झगड़ा शुरू हुए आपन हुए, है नहीं तो चार मनई तमाशा देखे, गाँव गड़ी का मनई हंसव है, तो जौन हवे का करी बहिनी, करे के परत है। बुढ़ऊ जानत है, बोलत हमहू के बेकार लाग जात है, लेकिन कौनो गलत नहीं बोला करत है। तीन तीन जनी हई, साग भात चुरे का धई दी है बहिनी, ना जौन हवे रोटी बनाई, ना दाल वाल बनाई, कही लाओ किंचा भे दालो भात, दालो वाल बनाई देती, रोटी बनाई देती चार ठू। अब वह साग भात दिया बे, देख के जुड़ाई जइहैं, अब्बे अघाई जइहैं बुढ़ौनू पहला नहीं। जहिया नाई रहबे बूढ़ा, तहिया तुमका पता चली अबहीं का है। अबहीं हम हन, त किंचा तुम्हारे जौन हवे ऊ हुआत है। आ जहिया हम ना रहि जाबे, तहिया देखे तुमसे सगरी काम सब जनी करवइहैं टहलिया घर के। बर्तन, कपड़ा, सब आपन कपड़ा धोवाइ लेहैं, जौन मेर तुम्हार तीन पतोहिया हैं। एक से एक बढ़ के पतोहिया आई हैं, बेटौना सार वैसे कुल होइ गए हैं। जौन पतोहिया कहि दिया है, वह भर उतना करिहैं बेटौना। हैं भैया, का बताई, बड़ा कुल अंजलम है इस जिंदगी का, लेकिन का करी, अब एक ठो बिटिया है, ओकर बियाह गौन कौनी मेर करे के पाइत, कइ पाइत, ओके बदिया फिर जौन इनका पंचन का हम बताइत। अबहीं तो चलो कौनो बात नहीं, जस चलत हो चले दीत है। लिया बुढ़ऊ खानवा लिया। ई का बा बना है बूढ़ा घर मा? आय, यह बना है रोटी या दाल, कुछ नहीं बना है। ई साग भात झूर झूर खाद बनत है, कहूँ बताओ, गटई मटके लागत है वैसे। अब का करी, जौन बना रहा तौन लै आयन है। अब जौन है का बताई, रोटी नहीं बनावत गई, दालो नहीं बनाई, कहन साग भात सब खाए ले, रोटी कहन पिसने चुकी गवा है। हे बूढ़ा, जब पिसना बराई गए रहा, तुमसे हम हजारन दाईं कहे हन कि पहला नहीं जौन है, एक हफ्ता पहला नहीं गोहूँ बनाए के दे दीन करो, हम चक्की धै आवा करी, जानियो। लेकिन उका तो तुमका करे के नहीं हवे, तुम पतोहियन का अगुवारा करत हो, जानत हो अपने पतोहियन का दतिया, तो काहे उन्हें सबका अगुवारा करत हो तुम? आय, तुमका नहीं चाही घर मा दिया सीधा पिसान, बैठी रहियो बाहर पन, जौन पतोहिया बनाए के धई दे हैं आपन, तौन तुमहू खाई लिया, तुमहू वही खुश रही जात हो। ले जा खाना, हमका नहीं खाए, ठीक है, हम पानी पी के अपन पेट भर लिया भाई। है नहीं तो अब पिसना बराई जाबे, क्यों नात बात आई जाए, तो दौरी जाइहो, कोखे से मांग लिहो जाए, बहिनी, एक भगवाना आटा दे दिया हमका, हमरे यहाँ बराई गए है, पिसाई जाई तो लाई के दे दिया भाई। अच्छा, तुम्हारा आदत बड़ी बेकार है, पतोहियन के साथ है ना, तुम्हारा आदतिया बहुत बेकार है बूढ़ा। तुम तो बुढ़ऊ हमका बोले लागत हो, का करी, जौन मिल जात है तौन हम खाई लेत है, तुम्हरे निहायत हम नहीं करित हवे। चली जौन हवे सबका बोली करी तो चली जौन हवे चार मनई तमाशा देखे, सब जनी जानत उल्टे जवाब दियत है, तो का करे के हम बोले काहे कुछ जाई। जौन बना रहा तौन खाई ले, नहीं बना तो चुपाई मार के बैठी रहित है। या तो तना हमरे जांगर हुआ कि हम अपना कई खाई लेई। ठीक है, मतलब तुम झूठ बोलत हो हमसे। दाल पिसान कुल है, खाली बनावा नहीं गवा है, साग भात आपन चुरे के धई दीन गए है। आसान पाए है ना सब जनी, रोटी बनाउब सबका तकलीफ होत है भाई, पिसना साने के परी, जौन हवे पानी डारी डार ठंडी मा, जौन हवे के जाए, जौन हवे तना मेहनत करे। आपन सब जनी आपन खाए पी लिहिन, उनका सबका का जवान जहिल है, आपन खाइन लिया है, सरकाइन लिया है। है नहीं तो ले जा बूढ़ा, ले जा, हमका नहीं खाए का है, रहे दियो। हम संझा का रोटी वोटी बने तो खाए लिया, न बनी तो हमका खाना न कहो खाए का, ठीक है? ले अच्छा, थोड़े खाए लियो, जौन मन कहे किंचा भाई आपन, संझा का ना बनाओ जे रोटी, तो हम है कौनी मेर जाबे पोए दिया बने, बिटिया से कहि दिया वह बनाई दे, जौन है। काहे बिटिया से कहि दिया है बनाई दे, ओका पढ़े लिखे के नहीं रहता है, उ जब बनावे लागी ना तो सबका और आसान धैली तीनों जनिन का। नानी होरी जौन बैठी है घर मा, कहि दिया जौन हमें ढंग से खाना बनावा करें, नहीं जाए अपने अपने मर्दन लगे नौकरी पर रहा जाए, हियाँ रहे कोनो जरूरत नहीं, ठीक है उनका पंचन का, है नहीं तो। यह हमरे बिटिया के बियाह उ करी जाए, होई जाए, पढ़ाई लिखाई पूरा होई जाए, बियाह कइ दे अपने बिटिया के। उहके बदिया देखा इनका सबका हम का करित है। ऐसन इनका सबका राही पलउबै ना कि यही सब सोचे न होइहैं कहियो जिंदगी में कि बाप हमार यहो मेर कइ सकत रहा है। लइ जाई बहिनी, धई देई जाई के। हाँ, नाही तो ई बुढ़वा जौन हवे, यह कम नाही हवे। जानत है उनका सबका आदतिया, तब्बा जौन हवे मार हमहिन का बोल बरबराए डारत है। बहिनी का करी? जाए अब बहिनी, एक्को जनी से कहबे, सब जनी पहुड़िन होइहैं कि दुई ठो रोटी बनाए के दई दियो। एक्को जनी बहिनी सुनिहैं ना, यह जान लियो, को बढ़िया सोआवत होइहैं, को आपन मोबाइल में घुसरी होइहैं, को कहूँ दीदी बहिनी लगे फोन लगाए के परपंच करत होइहैं। यह रहत है बहिनी हमरे घरे, का करी, हम बहुत परेशान हन। है नाही तो का जनी बुढ़वा कौने चीज की धमकी दियात है, का करे, यह कुल नहीं जानित है बहिनी। का जनी कहूँ उल्टा सीधा कुछ ना कहि दिए। है नाही तो इन नानी होरिन के चलते बेटौना हमार जौन है बेगाना होई जाए, कुल उ होई जाए। है नाही तो। रे दादा, रे दादा, यह मेर घर परिवार हम भैया नहीं देखे न कहूँ, जौन मेर हमार घर परिवार एकदम बिलाई गह ददई। तीन तीन पतोह है आछत, सूख सूख भात बहिनी, और जौन हवे साग का जनी को खाए पावत है। एक तो इतना जाड़ होत है, और इतन के जाड़े में साग भात बनाए के दई दिही है सब जनी। आ सबेरे न बहिन, भैया होरे बनाए के धई दिया जात है हमरे खियाँ सब जनी। उठी हैं जौन हवे 7 बजे सोए सोए तो उठत जात हैं। ओहके बदिया यह साग भात बनाई दिया है, दाल भात बनाई दिया है, सब्जी भात बनाई दिया है। रोटी नहीं बनत हमरे खियाँ जल्दी, कहियो चाहे बनी जाए। हमका लागत ही बुढ़ियावा बनावत होई रोटी, आ चाहे बिटियावा से बनवाई दियत होई चार ठो रोटी हमरे खातिर, नहीं तो रोटी वोटी मिलत नहीं है हमका खाए का, यह जाने रहा। इनका सबका देखो, इनके सबके अकिल जो ठिकाने पर न लायन तो कहिहैं ये सब, है नहीं तो। केतना नीक लागत है नहीं बड़कई जीजी, रजाई ओढ़ के बढ़िया बैठो बिछौना पर, आ मूंगफली खाओ बढ़िया। कहा तीन जनी हमन, तीनों जनी मिलके सगरी टहल सबेरे न कइ लीन जात है। 8-9 बजे भरे में सगरी टहल होई जात है, 9 बजे भरे में। है नहीं तो, आ जौन है बढ़िया सुंदर आवा जात है, बैठा जात है हाथ ऊपर सेकी के, आ बढ़िया मूंगफली खावा जा रोजे, बहुत नीक लागत है। तो हइये है रे छोटकी, मिलजुल के रहा बहिनी, तो ऐसे नीक लागत है। अब यही में देवराना जेठाना बन के रहा जात बहिनी, तू तू मैं मैं होन करत, तो तुम्हार बहिनी मुहारा अलग होई जात, हमार अलग होई जात, मझिला के अलग होई जात। आ तीनों जनी बहिनी सग्गे बहिनी अस रही तो जात हन, लगते नहीं हवे कि देवरान जेठाना हिन। और सगरी टहल मिलके कइ लीन जात है, आपन तो जल्दी होई जात है। कौन टहलिए रहत बहिनी, वह खाना बनावे, बर्तन मान धो लियो, जने जनी बाहर टहले, जनी खाना बने लियो, होई गवा टहल, आपन आपन कपड़ा सब छाटिन धोए लियात है। बुढ़ऊ है तो उनका कपड़ा बूढ़ा अपन छाँट लेती हैं, उनके बिटिया छाँट दिया, तो हमका पंचन के कोनो भीरे नहीं हवे, तो कौन टहली न है। हे दुलहिन, दुलहिन, का बा बूढ़ा, का मार मुहाई गए, संझा हुआ तय दुलहिन दुलहिन करे लागियो। ए बच्चा, कहा आइन ना खानवा जे जुनिया बनाई किन, चार ठो रोटी बुढ़ऊ खातिर बनाई दिहु। सबेरवा नहीं खाइन हवे, साग भात बना रहा, दोपहरवा आए तब बाजारी से नहीं खाइन है। रोटी के मारा जनता है, उनके सूख सूख नहीं खाई जाता है। तो सब्जी बनाई चाहे दाल बनाई, सब्जी बनाई तो रसादार बनाई लिहु, आ जौन हवे, रोटी बनाई दिहु चार ठो, ठीक है। हम अतई टाइम तो झूठ बोल देन कि पिसाना नहीं हवे, लेकिन बच्चा ही जुनिया बनाई दिहु रोटी, नहीं बुढ़ऊ फिर ना खइहैं। अब बुढ़ऊ ना खइहैं तो ना खाए, का कीन जाए फिर, है नहीं तो अतना जाड़ होत है बूढ़ा, तुमका सबका नहीं जान परत है, तुमका सबका का खाली तुम सब मुँह डोलाए दिहो, फरमाइश दे दिहो अपन, इतन के जाड़े में जे मनई बनावत खवावत ई का पता चलत हवे, है नहीं तो अब संझा का सब्जी न भात बने, अपन जी का खाए के होई ते खाई, जी का ना खाए के होई ते ना खाई, रसादार सब्जी बनाई दियावे, आलू है खाली। अब बुढ़ऊ सब्जी लाए होइहैं तो अपन और जौन मिराउन लाए हैं तौन अपन डार के बनी जाई, और रोटी वोटी ना बन पाई इतना जाड़िया में, है नहीं तो। बुढ़ऊ के बड़ी नौटंकी आवत है बूढ़ा, यहाँ तुम जान लियो। तुम पंचे खा लेतू हो, बिट्टी खा लेती, तुम खा लेतू हो, खाली बुढ़ऊ के नहीं सरकत है साग भात। बड़ा नीक साग बनाए रहन, सरसों बथुआ वही मा जौन है पालकी कुल डारी के, अउ के बजिया बुढ़ऊ के नहीं सरका। ना खाए, ना खइहैं तो कई दिन ना खइहैं जौन हवे रोटी बगैर। तो ज्यादा होए तो अपना बनाए दिहु जा रोटी, अ चाहे जौन हवे बिट्टी से कह दिहु बनाए दिया है। नहीं तो अतना जाड़ होत है, पिसना उसना सान के रोटी बनाओ तो झउआ भर बर्तन जूठ हुए, और सब्जी भात बन जाई, एक भगोना सब्जी के रही, एक भगोना भाते के रही। वह मान धर चुप्पे छुट्टी पाई जावा जाबे। चली थरिया मा पिसना सानी, ऊका मांजी धोई, चौका बेलना मांजी धोई, तावा मांजी, कुल चिमटा मांजी, कुल फुकनी मांजी, कुल जूठ करी चले तो वही मा फिर ई मनई मरे जाड़िया मा। कौनो बात नहीं दुलहिन, का करी, बुढ़ऊ नहीं नीक लागत है, साग भात नहीं खाए पावत है, उनके गटई अटके लागत है, सब्जी भातो नहीं खाए पावत है। दुपहरे रोटी बनाए दिहे होतू या तो चार ठू आपन, तो होई जाते, कौनो नहीं रहा है, कौनी मेर कई के खाई लेते। चलो कौनो बात नहीं बहिनी, न बनावत जइहो तो हमका कौनो दिक्कत नहीं होत है दुलहिन, का करी, हमका तो जौन मिल जात तौन खाई लीथे बच्चा। तो बूढ़ा तुमका कौनो दिक्कत नहीं है, तो बुढ़ऊ का नहीं समझाए पउतू कि अतना जाड़ होत है, पतोहे दिन के जाड़े मा कहाँ ले मरा करिहैं, टहल कीन करिहैं सगरी घर के, है नहीं तो भले तीन तीन जनी हन कमाओ नहीं रहत है, यही मा नहा धोओ, कपड़ा लत्ता जौन हवे बहारो टारो, अब एक दिन करे के परे बुढ़ऊ का, तब पता चले घर के कमावा कि का होत है। नहा के चली आएन बहिनी, इनसे पंचन से कहे, जानित है कि ये पंचे सुनिहैं हइये न बहिनी, भाते बनाए के धरी हैं, इनका सबका वह आसान लागत है। अपना सब जनी बैठी देखत ही, मूंगफली खाई जाए रही, का जनी कहाँ से मूंगफली आई गए। बुढ़ऊ से तो कहबे न भई, लउबे न भई, मंगाइन होइहैं बहिनी, बाजार हाट के जात रहा होई, आपन मंगाए लिहिन होइहैं। सब जनी बैठी खाए रही हैं रजाई ओढ़े। हाँ, नहीं तो अब बुढ़वा नहीं खाए, जो छटपटात है, का करी, अब दिनों नहीं खाए बहिनी, इहो जनी ये सब्जी न भात बनइहैं, रोटी न बनइहैं बहिनी, तो बहुत तैन चिल्लइहैं बुढ़ऊ। जाए था हम चार ठो रोटी पहले न बनाए के धई दिया, अब का करी बहिनी? है नहीं तन्हे बांधियर हो जी, तो हमका बिलगाबे न करिए, देखाबे न करिए। आ जब बिटिया के बनावत बुढ़ऊ देख लिया है, तो और छौ छौ काल होई जइहैं। जौन बुढ़ऊ कहत तौन सहिए कहत हैं। बहिनी है बिटिया बनावे लागी ते पंचे और न जइहैं कौनो काम के किनारे। देखे रे मझली छोटकी बूढ़ा का, आई लइके बुढ़ऊ का फरमाइश, रोटी बनाए दिहो, रोटिया खइहैं बुढ़ऊ टुढ़ऊ। ए नहीं तो, ई नहीं सुंदर जौन बना रहा तौन खाई ले, बुढ़ाई गए हम। कई दिन का जिंदगी है, अपन जौन बने चुने चुपाई मार के खाई लेई। बादी में नहीं सबका आए कुल, का करे के परेशान हुई जाए, का करे सबका परेशान कई दिन के जाड़े मा। गर्मी में तो बहिनी नरक कई दिया है, रोटी बगैर इनकन है बुढ़ऊ नक चलत रहा, जाड़े में है हाल करे रहत है। अगर मूड खराब कइके धइ दिहिन बड़कई जीजी है, जान लिया बूढ़ा। अत्ते नीके से सब जनी बढ़िया बैठ के बतुआवा जात रहा खुशी खुशी से, आ मूंगफली खावा जात रहा। अरे बड़कई जीजी, मूंगफली देख के गए बुढ़ियावा, यह सोचत होई कि कहाँ से पावत गई है मूंगफली खात है। सोचत होई तो सोचा करे है, नहीं तो उनको कुछ खाबे न करी इनके पंचन के मारा। ये सब जने अपना तो लाग कबे एक चीज दिया है ना, 1 रुपया का टाफी आज तक का नहीं लायक दिहिन होई है, मूंगफली के तुम बात करत हो, तो अपना पंचे लायक दिया है ना, देखिन होई तो देखा करे, का करे का है, हैं? नहीं तो कौनो डेर परी बा कि इनका सबका कमान खाइत है, अपने मर्दे कमाई खाइत है, इनका पंचन का कहे खोपड़ी पिराए। ए बापा, हमार फीस भरे का है, जौन है ओका भर दिया, नहीं पेपर शुरू हुए वाला है, यहाँ जन तो फिर पेपर न दिए के मिले। ठीक है बिटिया, कतनी फीस भरे का है बता दियो, का हम भर दियाब एक दुई रोज मा। 40,000 रुपया है बापा, अब की फीस भरे का। अब की 40,000 भर दिया तो इस साल का होइ जाई, अपन पेपर होइ जाई, बस छुट्टी मिल जाए अपन। ठीक है बिटिया, जा तुम पढ़ो जाए के, हम फीस तुम्हारा देखा दुई रोज मा भर दीत है, ठीक है? इतना रुपया इकट्ठा कैसे लइहा बुढ़ऊ? कहाँ से इंतजाम करिहा 40,000 रुपया? अरे बूढ़ा, तुम्हार तीन तीन बेटवे कमात हैं, तो का 40,000 रुपया न दे पइहैं? एक दाई मांगे त रहे, कहाँ दियत गा रहे सब जने। देखबे भर है, मिनहा कई दिहिन रहे, वैसे कहन कामे धाम नहीं चलत है। अब का जनी सही बोले रहे कि झूठ बोले रहे, का बात रहा, का जनी हम। हमारे बेटवे, तुम्हारे बेटवे ना है का? काल फोन करब तीनों जने लगे, सारन के लगे, ओके बदिया देखो कहित है। और जो तीनों जने मिलके जन है पैसा ना दिहिन ना 40,000 रुपया, तो ई जान लियो फिर हम उनका सबका रोडे पे ले उबे, रोडे पे बताए दीत है। यहाँ गाँव उनका पंचन का बैठे खड़ा हुआ जगह ना छोड़ब, यह जाने रहे हो। का करब ठीक रही, हैं? उनका पंचन का खड़ा हुआ जगह न रखियो तो दुनिया समाज का कहे, ओके बारे में सोचत हो कि नहीं सोचते हो? हैं, नहीं तो इज्जत बेइज्जत का कौनो तुमका परवाह है नहीं है भाई। उन्हें सब जने सोचत हैं इज्जत बेइज्जत का, ई बताए दियो तो जौन हम सोची, हैं? बूढ़ा तुम अपने बेटवन पतोहन के बहुत तुम गुणगान करत हो, तो जा बूढ़ा कहि दिहा फोन कई के, तो अपने बेटवन से दे दिया है 40,000 रुपया बिटिया फीस भरे का है, कहि दिया भर दिया है अपने बहिनी के फीस, तो हम ना कुछ करे जाबे। और जब ना भरिन सारे एक फीस ना दिहिन रुपया ना, तो देखियो तुम जो बीच में बोलिहो बूढ़ा, तो तुमहू का जौन है बतउबे फिर वही लागे, बताए दीत है। या तो बीच में बोलियो ना, और जब बीच में बोले के होई ना, तो 40,000 रुपया बेटवन से मांग लिहो। काल तुम्हरे सामने फोन करित तीनों जने लगे, और ओके बदिया कहित है, और जैसे नाही कहिन, तैसे देखे हम का करबै। का करे हमका बूढ़ा, जौन मन कहे तुम्हार तौन करो, है नाही तो मनई कौनो इंतजाम कइ लियात, कर्जा कुआं में लइ लियात है, कौनो मेर कइ के भर दियात है इस फीस। हम तो मिनाहे करे रहन, जब अपने कमाई धमाई कौनो चीज को नहीं हवे तो का करे के बिटिया के पढ़ावत लिखावत है तना ज्यादा। जितना रुपया पढ़ाई लिखाई में खर्च कइ दिए, उतना चाहते तो बियाह गौन कइ देते, अपन छुट्टी रहत। लेकिन तुम्हारा जौन हवे आदत बड़ी बेकार है ना, बेटवे नहीं पढ़िन लिखिन तो बिटिया के पढ़ावे में बाझी गयो। चुप्पे रहो बूढ़ा, नहीं यह अब्बा जरते चैला ना, उठाए के देब भड़ाक से तोहरे, बताए दीत है। हे नाही त कुकुरी कहूँ का, बिटिया के पढ़ाई लिखाई ना, ओकर बियाह गौन करी, ओकर जिंदगी बर्बाद कइ देइत। हैं? पढ़े लिखे रही, अपन नौकरी चाकरी करे तो केहू के आश्रित तो ना रही, अपन कमाए धमाए, अपन करे खाए तब। हे नाही त बुढ़िया कहूँ का बतावत है, बेटवे नहीं पढ़े, बेटवे के पढ़ाए नहीं रहन का पंचन का, नहीं पढ़े ना, सब निकम्मा रहे एकदम से। अब तो और बहि बिलाई गवा है। नौकरी कहा बम्बई सूरत एक जगह बा जहाँ तिनके गधावन का जौन हमें नौकरी मिल जात है, नहीं तो उनका पंचन का कहूँ नौकरी ना मिलत, समझे? का बताई बहिनी, बेटवा हमार भगवती गाड़ा वैसे हैं। अब बुढ़वा कहे पंचे जो ना दिया है बहिनी 40,000 रुपया, तो बुढ़वा बहुत अपने ऊपर जिद पे अड़ जाता है बहिनी, जौन कहि दी तौन कइ डारे। हैं, नहीं तो हमें तो डरे लागत है बहिनी, कहूँ खेत बारी न बेच दिए, यह जाने रहा। पेटो जरत है, पीठो जरत है, का करी बहिनी? हैं, महतारी होई, तीन ठो बेटवा आए, हमार औलाद आए, जौन दुख तकलीफ होए तो हमहू तो तकलीफ होए। का कही बहिनी, बुढ़वा हमार कहा मनबो न करे। यदि जिद्दियाई जाइत बहिनी तो जान लियो कि कुल बहाए ढहाए के किनारे कइ दी, सहिया में उनका पंचन का खड़ा हुए लायक न राखी। देखो काल पतोहन से कहित है कि ये फोन करें, ओकरे पहले बेटन से समझा दिया है कि कहिए तो दे दिया है 40,000 रुपया बा, नहीं तो जान लिए फिर हमका का करे के, जौन मन कहे उनका पंचन के बहिनी तकन करिहैं। हे नाही तो जहलिक रहबे तहलिक बहिनी दुख तकलीफ होए न देख पउबे, न रहबे तो अपन जस मन कही तस बितबे करी सबके। वो हरियन मुँह कइ के का बूढ़ा भुन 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 बहिनी बिटियन से अपने लगाए है तुम आए? वो हरियन मुँह कइ के भुन भुनई हो तुम अब? का बहिनिन बिटियन से कहित है बुढ़ऊ, जौन तुम मार बोले डारत हो। है नाही तो जौन कौनो बतिया होई बा तुम हमहिन का घसीट लियत हो महन, जबकि हमार कौनो गलती नहीं रहत तब वो पंचे नहीं देते, रुपया नहीं लेते तो हम का करी, बताई दियो हमका, जौन तुम कहत हो हम करी। ए बूढ़ा, ई तुम जान लिया कि तुम्हरे करामात आए जौन आज कुल इह मेर हुअत है, समझियो? तुमका बड़ा तकलीफ होइ जात है, तुम्हरे बेटवन का जो कुछ हम बोल कहि देत है, तुम जो कुछ कहि नहीं सकतू ना, तो बीच में टिपिर टिपिर आपन जबनिया ना चलावा करो, का बंद रखा करो, ठीक है? हम जौन करित है ना, तौन हमका करे दियो, बस। और ज्यादा तू बोला वाला ना करो, बताए दीत है, नहीं ज्यादा बेटवन का लिए तुम्हें तकलीफ होइ रही है भाई, तो जा चली जा, 2-4 महीना रहि आओ बम्बई देखो। नहीं पतोहियन से कह दे नीक नीक तुमका बनाए खवाए दिए। कलिहा गई रहे रतिया में रोटी बनावे कहाई का, यक्का मिली सुनी नहीं, हम देखेन तुमका रोटी बनावत, समझियो? ये ना जाने कि घर में का होत, हमका नहीं पता चलत, हमका सब पता रहत है, खाली हम बोलित नहीं हवे, हम बोलब ना, लेकिन यक्के दाई देखे यस विस्फोट करब कि सब जने खड़ा हुआ लायक यहाँ ना रह जइहें, यह जाने रहो। उनका सबका यह मेर चिक्कन कई दियाबे हम कि रोडे पर ले अउबे, रोडे पर। ई पहले बताए दीत। और वहाँ जब तुम तुर्र पुर्र करिहो ना, तो तुमहू का वहीं खड़ी कई दियाबे, तुम्हरे बेटवन के साथे, यह जाने रहो।